जाओ बहिनी, जल्दी से तैयार होइ जाओ, अब्बे अगुआ लड़का वालन के लियाए के अउते हुइहें। चलो अब कियो देख लेत हई, अगुआ कैसन लड़कवा लियाए के आवत हइन। तनी बहिनी साड़ी पहिन लिहू, इहे पहिर के लड़कवा वालन के समनवा ना जायू। नाही, हम तो इहे पहिरिब, जेका पसंद करे के होई करी, नाही तो छेना जिलेबी खाए के भाग जाई। तू चल के सीधे से कपड़वा बदलत हयू कि नाही? छोड़ देव हम्मे, हम कहत हई हम्मे छोड़ देव। बताओ, अबहिन के टेम में कानी, खोतर, लूली, लंगड़ी, काली, कलूटी सबके बियाह होइ जात बा, लेकिन हमार ननदिया ना कानिये खोतर बाय, ना लूलिये लंगड़ी बाय, ना कालिये कलूटी बाय, तबो उनके बियहवा नाय होत बाय। बताओ, हमार ननदिया पढ़ी लिखी, गोरी चिकनी कुल बाय, लेकिन तबो उनके बियहवा कहीं नाय ठिकात बाय। एक ठू हमरे अगुआ हइन, उनसे कहे रहे, हमरे ननदिया लायक कउनो लड़का मिली तनी बतायो। दहिजरा के नतिया अगुआ अबहिन तक हमें फोनवा करबे नाय किहिस। कम से कम उन्हें फोनवा कइके बतावे के चाही कि नाही? उनके जानकारी में कउनो बढ़िया लड़का होए तबो बतावे, ना होए तबो बतावे। का मनई के झुलाए के रखे हइन? अरे ऊ का जानत हिन कि उन्हीं के भरोसे बैठी है और अगुआ हमें नाय मिली। अरे जहाँ पैसा फेंकी वहीं अगुआ मिलिहैं। देखत हई बहिनी, एक अगुआ के भरोसे बैठे से कमवा नाय चली। केतना जिम्मेदारी हमरे और छोटकी के ऊपर बा, उ तो हमही लोग जानित है। काहे कि सास ससुर तो हमरे हइन नाही। जउन करे के बा हम्मे हमरे देवरनिया के दूनो जनी मिल के करे के बा। जब तक हमरे ननदिया के लिए कउनो बढ़िया लड़का घर परिवार नाय मिल जात बा, टेंशन में केतना डूबी रहित है हम लोग, उ तो हमही लोग जानित है। ननदिया के अपने बियाह शादी कराए देइत, ओ अच्छे अच्छे अपने ससुररिया चली जातिन, तब ना हमरे लोग के टेंशनवा खतम होई। का करी, एक दाईं दहिजरा के नतिया अगुआ से हमही फोनवा लगाए के पूछी का? लड़कवा वाले के यहाँ गए रहिन कि नाय गए रहिन? अगर गए रहिन तो कुछ तो बतइहें। जेतना गरजिया कुल हमरही बाय, एही से हमही के फोनवा लगाए के अगुआ से पूछे के पड़ी। एही में तो रहा अगुआ के नंबरवा। देखी एक दाईं फोनवा लगाए के बतिया कहाँ तक पहुँचा। अगुआ के काम है खाली बियाह शादी करवाइब। बियाहवा के बाद के काव करत बा, के काव नाय करत बा, ई कुल देखब ओकर कमवा ना है। बताओ, बियाहवा के बाद अगर केहू के छुट्टी छुटा होइ जात है, त एहमन का कुल गलती अगुआ के है? पता नाई काहे मनावे, जेतना गलती कुल अगुए में निकारत हिन। कहत हिन पता नाई कैसन रिश्ता लगाइन कि छुट्टी छुटा होइ गए। अरे बियाहवा के बाद केहू छिनरा निकर जात बा, केहू छिनरी निकर जात बा। अगुआ केतनो लुकाए छुपाए के बियाहवा कराए दे, लेकिन बियाहवा के बाद तो पोल पट्टी खुली जात है। एहमे का कुल गलती अगुए के है? अरे जैसे हमें कहे के कहे रहथिन, वैसे हम जाके बढ़ाए चढ़ाए के बताइत है। ई केकर फोनवा आवत बा? नंबरवा तो देखे में कुछ जानी पहचानी लागत बा। तनी देखी तो केकर फोनवा है। हेलो, के बोलत हयू? अरे पहचानत ना है का अगुआ? वही दिनवा हमरे घर आए रहेव, छेना जिलेबी खाए के गए रहेव कि नाही? अरे हम कलुआ के मम्मी बोलत हई, पहचानत ना है का? अच्छा, तबे तो हम सोचे कि नंबरवा काहे जानी पहचानी लागत बा। और बताओ, कैसे फोनवा किहियो? मोबाइलिया से फोनवा किहे हई, और कैसे करीब? अरे मोबाइलिए से तो सबे फोनवा करत है, का करे किहे है ई बताओ। का करे के फोनवा किहे है तू नाई जनते हो? वही दिनवा जब आए रहे हमरे घरा, तूसे का कहे रे कि हमरे ननदिया लायक कौनो बढ़िया लड़का होई तो हमें बतायो। छेना जिलेबी खाए के चला गयो, अब फोनवा करब भुलाए गयो। बस तुरंते तोहरे लगा हम फोनवा करही वाला रहे है, तनी कौनो काम में फंस गए रहे, यही से फोनवा कै नाय पाए। अच्छा तो तू फोनवा करे वाला रहे है, हम तो जानी तू भुलाए भुलाए गयो। यही मारे सोचे लाओ तनी हमही फोनवा लगाए के एक दाईं पूछ लेई कि बतिया कहाँ तक पहुँचा। देखो तोहरे ननदिया के लायक एक लड़का बाय हमरे नजर में। लड़कवा पढ़ा लिखा बाय, ओकर घर परिवार बढ़िया बाय। लड़कवा के खाली घरे परिवार बढ़िया बाय कि कुछ कमाइबो धमाइबो करत है? अरे तू कहे का चाहत है? लड़कवा इतना पढ़ लिख के बेकार बैठा रही? अरे अगुआ, एहमे गुस्साए वाली कौनो बतिया ना है हो। ई सब पूछा जात है कि लड़कवा कुछ कमात उमात है कि नाही, ओकर घर परिवार कैसन बा। तो लड़कवा के बारे में तुहे तो हम बतौते हई कि लड़कवा पढ़ा लिखा बा, ओकर घर परिवार बढ़िया बा, लड़कवा कमाई धमाई कुल करत है। बस आ जाए लड़कवा वाले के लियाए के तोहरे यहाँ हम आवत हई। आ जाए लियाए के लइके आवत है लड़कवा वालन के। अच्छा भई फोनवा कइके हम जान लिहे, नाही तो हमें कुछ पता ही ना रहा। तोहार आदत ना अगुआ बहुते खराब है। अगवा से बताए ना सका रहे हो कि लड़कवा वालन के लइके आवत हयो? जब हम फोनवा तोहरे लगा लगाए तब तू हम्मे बतावत हयो? अबहिन हमरे कुछ तैयारी बटबे नाहीं किहा। अइसे बिना बताए लड़कवा वालन के लइके आइ जात है। अबहिन लगन के बाजार चलत बा, लड़का लड़की देखावे में केतना हम व्यस्त रहित है, एही से ई बतिया बतावे के तुहें हम गए भुलाए। अगर तोहरे कउनो दिक्कत परेशानी बा तो लड़कवा वाले के मना कइ देत हई, आज तोहरे इहाँ वही लोग नाहीं जइहें। उहे लड़कवा ना होई, कउनो दूसर लड़की वालन के देखाइ देब। अरे नाही अगुआ नाही, हम कैसो मैनेज कइ लेब। तू लड़कवा वालन के आजइ लियाए के आओ। कैसो ई रिश्तवा पक्का होइ जाता, ताकि हमरहू ननदिया के बियाह शादी होइ जाए। कहिबू तो हम मना कइ सकित है, अगर तोहरे कउनो दिक्कत होए तो। जब कहत हई कि हमरे कउनो दिक्कत नाय बा, तब का एक्के बतिया रटे हयो? कहीं कउनो दूसर पार्टी फंसाए के रखे हयो, उ तुहें ढेर पैसवा देत बा, जउन बार बार कहत हयो, कहिबू तो मना कइ देब। इहे लड़कवा लइ जाए के वही लोग के देखाए आइबो। छेना जिलेबी खाए के गयो हमरे इहाँ से, लड़कवा लइ जाए के देखइबो दूसरे केहू के। लइके आओ सीधे से हमरे इहाँ। एतना तो अगुआ से कहि सुन के रिश्तवा लगवावत हई, ननदिया कहीं इहो रिश्तवा ना कैंसिल कइ दे। अबहिन तक तो नाही पचासनो रिश्ता आइ चुका हमरे ननदिया के लिए, कुल कैंसिल कइ दीन। कउनो लड़का इन्हें पसंदे नाय होत है। पता नाही इन्हें कैसन लड़का चाही। कहीं इहो रिश्तवा ना कैंसिल कइ दे, नाही तो कहीं मुँहो देखावे लायक नाय रहिब। इहे सब कहिहें, बिना माई बाप के लड़की है, भौजइये अपने ननदिया के बियाहवा नाय करावे चाहत हईन। लेकिन ननदिया के एतना लड़का देखाए चुके, उन्हें कउनो लड़का पसंदे नाय आवत बा, ई कुल के देखे आवत बा? चली छोटकी के बताए देई कि आज लड़का वाले आवत हन, कुल तैयारी कइ ले। ई घरा में कमवा करत करत दिना भले ओराई जाए, लेकिन कमवा ओराए के नमवा नाही लेते। चार चार ठू भैंस बा, खाली खात बा, हगत बा, खात बा, हगत बा। कउन भैंसिया खात बा, हगत बा? घरा में तो अपने तीने भैंसिए बा, ई चौथी भैंसिया कहाँ से आइ गए? अरे उहै, उहै, तीने भैंसिया के बतिया हम करत हई। गलती से हमरे मुँहा से चार भैंसिया निकर गए। बा तीने भैंसिया, खाली खात बा, हगत बा, खात बा, हगत बा। अच्छा भई जिज्जी, तू आइ गयू, तनी जल्दी से कंडिया पथवाए लेबू। इहाँ हम कंडी पथवावे ना आए हई, जब आइत है कउनो न कउनो कमवे करे कहि देत है हम्मे। कहाँ गए ननदिया? जिज्जी, हम्मे का पता, हम तो इहाँ कंडी पाथत हई। जाए के देखो, जहाँ रोज रहत हिन, वहीं आजो होइहें। जहाँ रोज रहत हिन, वहीं आजो होइहें, तो जाए के बोलाए के लइके आओ। अगुआ आवत हइन लड़का वाले के लियाए के, लड़की देखे। केका, ननदिया के देखे आवत हइन? नाही, तुहें देखे आवत हइन। जा, जाए के बोलाए के लइके आओ जल्दी से। अउर तनी घरा साफ सफाई कइ नाव, अब्बे लियाए के अउते होइहें। जिज्जी, पहिले तू नाय बताए सकी रहिउ कि आज लड़का वाले आवत हइन? अरे, हम्मे खुद नाही पता रहा ई बतिया। उ तो अगुआ के लगे फोनवा लगाए के ना पूछे होइत, तो हम्मे पतो न चलते कि अगुआ लड़का वाले के लियाए के आवत हइन। अबकी तनी जिज्जी बहिनी के बढ़िया के समझाए दिहु कि लड़कवा वाले के समनवा तनी कायदे के रहिए। ई नाय कि हम लोग रिश्तवा पक्का करी अउ आए के कैंसिल कइ दें। अबकी कैसे उन्हें पार लगवही के पड़ी। केतना लड़का वाले आइन, छेना जिलेबी खाए खाए चला गइन। देखुआरी के चक्कर में बिलाए गए हम लोग। अउर तू कहत है अगुआ अबहिन एक जनी के अउर लियाए के अउते हइन। तै का नाय चाहते कि ननदिया के बियाह शादी होए? नाही जिज्जी, हम कब अइसन कहे? तब ना कहत है कि लड़का वाले आए के छेना जिलेबी खाए खाए के चला जात हइन। अरे अगुआ रिश्ता लइके आई हैं तो खियावे के पड़ी नाही। जा, जाए के ननदिया के बोलाए के लइके आओ जल्दी। छोड़ देव हम्मे, हम कहत हई हम्मे छोड़ देव। अरे बहिनी, लड़का वाले आवत हैं तुहें देखे। कहियो सुंदर लड़की नाय देखे हैं, जौन सो उठ के लड़किये देखे चला आवत हैं। हम कहीं नाय जाइब, छोड़ देव हम्मे। जब कह दिए कि बहिन हम्मे बियाह शादी नाही करे के बा, तब काहे हमार जबरदस्ती बियाह करावत हयू? छोड़ो हम्मे। कब बियाह शादी करबू? जब बुढ़ाई जइबू तब? तोहरे तनको लाज शरम नाय बा? कौने बतिया के? तोहार जेतनी सखी सहेली रहीन, बियाह शादी कइ के कहिए न अपने ससुरे चली गईन, अउर तू अबहिन तक यहीं बाटिउ। वे लोग के बियाहवा करे के जल्दी रहा होई, यही से बियाहवा कइ के अपने ससुरे चली गईन। लेकिन हमें बियाह शादी करे के कौनो जल्दबाजी नाय बा। तोहरे जल्दबाजी नाय बा बियाहवा करे के, लेकिन हमरे लोग के जल्दबाजी बा बियाहवा करावे के। जबरदस्ती करैबू का? ए जिज्जी, जिज्जी। का भई छोटकी, बहिनी तैयार भइन? नाही, नखड़ा देखावत हइन। अब तू ही तनी एन्हे समझाओ। बहिनी, अबहिन तक तू खटियवे पे पड़ी हयू। अरे चल के जल्दी से तैयार होइ जाओ, अब्बे लड़कवा वाले अउते हुइहें। जब कहि दिए कि अबहिन हम्मे बियाह शादी नाय करे के बा, तो काहे हम्मे परेशान करत हयू? वैसहू तो ढंग के लड़का कउनो हमरे लिए देखतिउ नाहीं, जउन तउन लियाए के चला आवत हिन अगुआ। बहिनी, एतना तो रिश्तवा आए तोहरे लिए, कउनो लड़कवा पसंदे नाय तू करतिउ। कइसन लड़का चाही तुहें? जेकरे 10 हाथ गोड़ रहा, वइसन लड़का चाही एन्हे। देखो बहिनी, हमहू लोग तो केहू के बिटिया हई। माई बाबू जहाँ बियाहवा कराए दिहिन, वहीं अखिया मून के चली आए। और तू बियाह शादी करे में एतना नखरा देखावत हयू, तो तू लोग का चाहत हयू? जैसे तू लोग आँख मून के चली आयू, वैसे हमहू आँख मून के चली जाई? जब तक मन लायक हमरे लड़कवा नाय मिली, तब तक हम बियाहवा नाय करीब। चल के लड़कवा देखबू तब न तुहें पता चली। अबहिन लड़कवा देखिउ हइये नहीं, बियाहवा से अगवे इनकार करे लागिउ। जाओ बहिनी, जल्दी से तैयार होइ जाओ, अब्बे अगुआ लड़कवा वालन के लियाए के अउते हुइहें। चलो अब कियो देख लेत हई, अगुआ कइसन लड़कवा लियाए के आवत हइन। तनी बहिनी साड़ी पहिन लिहू, इहे पहिर के लड़कवा वालन के समनवा ना जायू। नाही, हम तो इहे पहिरिब, जेका पसंद करे के होई करी, नाही तो छेना जिलेबी खाए के भाग जाई। तू चल के सीधे से कपड़वा बदलत हयू कि नाही? छोड़ देव हम्मे, हम कहत हई हम्मे छोड़ देव। देखो, तुहें हम अगवे बताए देत हई, लड़किया संस्कारी बा, बड़ी करतबी बा। संस्कारी करतबी तो बताए दिहो, लेकिन लड़किया देखे में सुंदर बाय कि नाही? ओकर सुंदरता लइके चटबो न अचार डरबो। अरे, लड़किया जब करतबी संस्कारी रहिबे ना करी, तो ओकर सुंदरता लइके का करबो? तब का एकरे माने लड़किया काली कलूटी बाय? माई, काली कलूटी लड़किया होई तब तो हम बियाहवा ना करीब। अरे, पहिले लड़किया के देखी तो, अगवे कैसे जान गे कि लड़किया काली कलूटी बाय? कहा तो हई न अगुआ, सुंदरता लइके चटबो, एसे इहे पता चलत बा कि लड़किया काली कलूटी बाय। अरे, लड़किया काली कलूटी नाय बाय, लड़किया गोर बाय। अइसन लड़की पूरा गउँवा में हेर नइबू, कहीं नाय मिली। कैसन, काली कलूटी? अरे, काली कलूटी नाही, करतबी और संस्कारी लड़की। माई, टेबलिया का खाली देखावे के मारे रखा बाय, ना कुछ खाए वाए के मिलबो करी? तनी समझाए दो अपने बेटवा के, यहाँ तनी कायदे के रहे। लड़की देखे आए हैं, न खाए के मारे आए हैं। अरे, लड़किया देखे आए हैं तो का मुँहा बान्हे बैठी रहीब, कुछ खाई पीब नाही? तोहरे लोग के बोलबे बेकार है। बोलाओ, बोलाओ, लड़किया के बोलाओ पहिले, देखी कैसन बा। अरे, घरा में केउ बाय? आए गए अगुआ। माई, यही मोटकी भैंसिया के संगे हमार बियाहवा होई? तबे तो अगुआ कहते रहिन, सुंदरता लइके चटबो का। ई केका तू लियाए के आए है? अरे, पहिचान नाय पाइन तुहें, यही से ऐसन कहत हइन, नाही तो लड़कवा में कउनो कमी नाय बाय। तू अपने बेटवा के तनी कहबू कायदे के रहे के? ई लड़किया के बड़की भौजाई है, तुमसे हम बताए नाय रहे कि लड़किया के दुई ठू भौजाई है? तब लड़किया कहाँ बा? लड़किया के बोलावे के कहे है ना ओकरे भौजैया के बोलावे के कहे है। लड़किया के रिश्ता के बतिया कैसे करबू? ओकरे माई बाप तो हईन ना, तो बड़की भौजैये से न करबू। पहिले लड़किया के तो बोलाओ, तब न बतिया आगे बढ़ी। तनी लड़किया के देखे चाहत हईन। बोलावत हई, लइके आओ रे छोटकी बहिनी के। देखो, इहे है हमार ननदिया। बहिनी, मिठइया धइ देव टेबिलिया पर। जउन पूछे के बाय पूछ लेव। माई, हम तो कहत हई पहिले मिठइया खाइ लिहा जाए, तब ओकरे बाद पूछा जाए। गुलाब जामुन आए बा बड़का बड़का। कहो भौजी, एनही से बियहवा करइबू हमार? अइसन लागत बा जइसे मिठइया कहियो आँखी से देखहे नाय हइन। अरे बहिनी, उ कुल से तुहें का मतलब है? लड़की देखे आए हइन त मिठइया खइहें नाही? तब बिट्टी, केतना तक तू पढ़े हयू? ग्रेजुएट किहे बा हमार ननदिया। लड़किया गूंगी बहरी है का? बोल वोल नाय पउते, जउन ओकर होए के तू बोलत हयू? जाओ बहिनी, तनी तू ही बताए देव, केतना तक पढ़े ओढ़े हयू? हम ग्रेजुएट तक पढ़े हई। देखियो, हमार ननदिया कउनो गूंगी बहरी नाही है और ना लूलिए लंगड़ी है। देख लो, ये समनवे खड़ी बाय। तो कउन कही हमरही बेटउआ लूला लंगड़ा काना खोतर गूंगा बहिरा है? तनी बेटवा खड़ा होइके देखाइ दे तो। देखो, खड़ा होइके देखाइ दिहे। हम तो अगवै जानत रहे, कायदे के कउनो लड़का हमरे लिए देखबे नाय करबू। इहो रिश्तवा हम कैंसिल करत हई। अइसन दलिद्दर लड़का से हम बियहवा करबे नाय करीब। जब से आए बा तब से देखत हई, खाली मिठइये के ऊपर ओकर नजरिया बाय। अउर मिठइया लाए के देई तुहें, खाए पी के चलता बनो। बाप रे बाप, इहे संस्कारी लड़की है। अपने बेटवा के नाय देखत हयू। जब से आए बा ससुर के नाती, तब से ओकर खाली मिठइये पे नजरिया रहा। अपने घरा में मिठइया उठइया खाए के नाय पउतै। मारिस लड़किया के भौजइयन के समनवा हमार बेइज्जती कराए के धइ दिहिस।